अरे देखा राजू डॉक्टर। अरे भाई, छक्का आइ गया। अंकुश यार, तू तो यार बहुत तेज जाता है। चार आ। तेरे के, बच गए ना भाई, इनका कसे रहे। चला, चला। जय भगवान की। दुई आवल यार हमार। चलता न खेला, का मनावा चुनावा था। क्या तेरी फिर बच गया, एक नंबर बचा था। चला बेटा। बोल। काट, काट, काट। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। हिसाब ले। हिसाब का ले, बाइक रास्ता काट दे। जय भवानी। जाए जैसे परपरा है। जानते हैं बे? कहो। हाँ? भैंसी यार बच्चा करे वाली सुने आपन। आपन ना? हाँ। लेकिन खात पियत ना यार। यार खाना पीना छोड़े बा? पता ना भाई हमें। हाँ, सही में खाना वाना नहीं खात, और छोड़ दे सब। तकलीफ हो गई। तकलीफ हो यार, डॉक्टर बुलाओ ना। फोन लगाओ। हमारे में रिचार्ज ना है यार, रिचार्ज खत्म हो गया। अच्छा सारे, मालिक बदला को रिचार्ज रहे? ना यार, हमारे में ढेर दिन से यार भैया रिचार्ज खत्म हो गया। अरे ठीक, का कहत रहे बाबू, हेलो हेलो बाबू बाबू करत रहे। अरे वो मतलब यार का बताए, बाहर से आ रहा मतलब। एक काम करता ही लगाओ। हमारे भाई रिचार्ज है मालिक, कसम भगवान रिचार्ज ही नहीं हमारे घर में, विश्वास करे। दिखाओ। सही में रिचार्ज ना लगा, का करबे? तोहरो खत्म बा, ना खत्म बा। तो राजू ये देखा भाई, ये देख ले, देख। मतलब हम पागल हो गए ही? हाँ? हम पागल हो गए ही? ना मनता यार, तो भाई ये। ओकरा लगावत ही, ओकर बाद कहूँ जात दिन जा। देख ला, हमारे रिचार्ज खत्म बा कि नहीं? डॉक्टर नंबर बात हो रहे बे? या। आपका उपलब्ध बैलेंस पर्याप्त नहीं है। रख, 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 ना भाई। डॉक्टर, डॉक्टर। लूडो न खेल जाए। लूडो को छोड़ा। लूडो पारी तो का सराऊ, भैंस बीमार बा, भाई हमारे ध्यान आवत है। ये भाई। देखे तो अंते न लाग गया। नाही, नाही, डॉक्टर के लगे लगाओ। हेलो, हेलो। हमरे का हेलो। हाँ भैया। अरे, हमके डॉक्टर झोला प्रसाद से बात होत का? हाँ, हाँ भैया, डॉक्टर झोला प्रसाद से बात होत बा। आवाज ही तेज कर, आवाज ही तेज कर, मोर सुनो। अरे तेज बा यार। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते भैया। हमके हमार भैंस के गड़बड़ान बा। का भा भैंसिए के? यह खाना पीने छोड़ देबे यार। तो बियात नहीं। अरे मतलब बियात नहीं। डॉक्टर है, राजू जानते, सब कुछ जानते हैं डॉक्टर। एकदम चुप। मतलब बच्चा करे वाली ना, बच्चा करे वाली है। Hello, hello. हाँ भैया। अरे हम कहे डॉक्टर साहब जानता है? हाँ। ई का बोलते हैं, भैंसी हमार बच्चा करे वाली बे, ओका थोड़ा परेशानी, खाना पीने छोड़े बा। अच्छा, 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 ये भैया बतावा, आपके नमवा का है? हमार? हाँ। हमार नमवा, डॉक्टर साहब, हमारा खांसी की दवाई ले आई तो। सारे जानवर के डॉक्टर हैं, आदमी डॉक्टर ना हो। अरे। भैंसी वैसी जानता है, 5-5, 6-6 हजार हजार एमजी की दवाई होते, खिया जाए, लुढ़क गया बस सारे। अच्छा भैया, आपन नमवा बतावत जाए आप सब। बतलाई, बतलाई, हम नाम बताओ, नाम बताओ। चुप रहा। हेलो। हाँ भैया। हमार नमो डॉक्टर साहब छेदी लाल है। अच्छा, अच्छा, छेदी लाल, गउँवा के नमवा बताए दें भैया। हेलो। हाँ। आपके गउँवा के नमवा का है? रुका बतावत है। रुका बतावत है। भैया के नमवा का पूछत है गउँवा के? अरे हमरे गउँवा के नमवा महाराज रुका बतावत है। अच्छा, अच्छा भैया, चला ठीक है भाई, आवत है। कितना देर में अउबा? अरे ज्यादा से ज्यादा 5-6 सेकंड लागे, कहते अच्छा कुछ लोकेशन बता दिया कहाँ आवे के बा। लोकेशन का बताइए? बता दो यार, मुर्गो को दुकानी मुर्गो कटत होई के चला होई। अगो जब चौराहो पउबे ना। हाँ भैया। वही मुर्गा के दुकान बाटे। हाँ। दुबई होते हुए। ओ, दुबई कहाँ बतावत है? मतलब दुबौली से होते हुए। दुबौली होते हुए। अच्छा, दुबौली जौन गाँव में पहले पड़त है का? हाँ, हाँ, उहे मेन रोड पकड़ चला, उहे एकदम नदी के किनरवा। चला ठीक बा, आवत ही, हमके 5-6 सेकंड लागे, भैंसी के लगे सब पहुँचत जा, ओकरे बाद हम आवत ही तुरंत। हाँ, हाँ, ठीक बा, दो बहेला भाई है, इन्हें के लिए चलत ही, और कहत ही। हाँ, बोले। आपन कंप्यूटरवा ले आया। कौन कंप्यूटर भैया, चलावे वाला कंप्यूटर कि और कुछ? लेबर, लेबर जौन, लेबर का तुमने? अरे चुप रहा, बतलाई कि नहीं बतलाई? लेबर का तुमने कुछ? अरे हम उहे कहत ही, जवन तोरे साथ रहत है, हाथों तो पकड़ सुई लगावत की। अरे ओके कंप्यूटर ना, कंपाउंडर बोल जात है। अच्छा, कंपाउंडर, उहे, उहे। Compounder, compounder. जौन पुछी उछी पकड़त हैं, जब कभो काल काम लाग जात है। अरे भैया, वो तो हमरे सथवे हमेशा चलत है। हाँ, हाँ, उन्हें के लिया आया, काहे से दूर बहेला है, इन्हें कौनो भरोसा ना है इन्हें। चला ठीक भैया, आवत है, हमके ज्यादा देर ना लागे, 5-6 सेकंड लागे, हम तुरंत पहुँचत है। 5 सेकंड, 6 सेकंड में आ जाबा? अरे, हाँ भैया, हम आ जाब। का उड़ के आवता है? अच्छा, आवा, आवा, चला ठीक बा, आवा। रखत है, हाँ? ठीक बा, रख। हो सके डॉक्टर हनुमान जी की शक्ति प्राप्त किए हुए तब उड़ के आवत, 5-6 सेकंड बतावा, बतावा। एक ठे फोन आए, एक ग्राहक मिला बा, चली देखी तो। कंपाउंडर। हाँ सर। कहत ही? हाँ। अरे एक ठे गाँव है, का बताए रहन, नउआ तो ना याद आवता, लेकिन लोकेशन बताए हन। हाँ। तो बैग ले ले, हाँ। बैग में पूरा दवाई भर ला। हाँ। और आला वाला कुल लेके चला हमरे साथ। रुको, लेके आओ, 2 मिनट रुको। ठीक बाबा। चला, होई ना? अरे पैदल चलबा, गाड़ी उड़ी बा कि नाहीं? अरे गाड़ी खड़ी धरे, आगे चल गाड़ी है। अरे हमके पता ही नहीं रहा यार। चला अब अपन धन्नो। अच्छा साइकिल बा? हाँ, अपन धन्नो है ना। हाँ चला। लेकिन तोही चलावे पड़े। चला हमें चला लेब, का करबा, अब तोका जरूर पगार देते ही जान ला, वहम तू महंग बाटा। हाँ तो जाना, वो पगार बढ़ाओ तब चलाई। चला ठीक बा। बैठी। रुकबा रोडवा पे चलाई देबा, यहीं बैठ लेबा? अरे आराम से चला। बैठा। इतना जिन पोछ देना, फाट जाएगा दीदी। चला ठीक बा, बैठा पहले तू, हम चला, पहले हमें बैठे दे। हाँ, बैठे। बैठी? हाँ, बैठा। चलो। बैठ लिया? हाँ, बैठ ली। कहो, अबे कितना दूर बा राजू? अरे कंपाउंडर। हाँ। कहा थे कंपाउंडर? हाँ, बोला। समैया यार बीतत ना, रास्ता बड़ा दूर लागत हमके। हाँ। कहा थे कौनो गाना वाना गौता? गाना नहीं कौनो याद बा राजू, कौन गाना गाई देखा? अरे देखा राजू डॉक्टर। कहा थे कंपाउंडर? हाँ, बोला। चढ़त ना बे, उतर लही से। का राजू, तू कौनी जगह पाई गया है? अपने से पैदल चल जा यार। चला। हाँ, चल। गाँव वाले रास्ता बड़ा बेकार रहत ना। ये देखो का है यार, ये झोपड़ी बड़ी देर में खात है। कहा थे यार, भैंसी कब से खात ना बे? खात आज 3 दिन से ना खात है, दिने खात ही रतिक ना खात। अच्छा, कहा थे एके का खियावा था? ज्यादा कुछ ना, यही चरी बोए, यही वो खियाई काट काट। यार महा पागल हा तू। का बे डॉक्टर? एक महीने बच्चा करे के बाटे, तू एक खरी खियावा था। खरी नाय। हाँ। चरी राजू, बजड़ी, बजड़ी। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। कहा था ये? बजड़ा खियाई दे। पागल कंपाउंडर लिया यार, ये का यार डॉक्टर साहब? अरे भाई, तो शांत रहता तू। अच्छा। कहा था ये? हाँ। एक सीटी स्कैनो करवाए रहा। अच्छा, ये जौन मशीन में लगवा करवा जात है? हाँ, हाँ, बड़की मशीन में। असल बात डॉक्टर साहब, लग रहा मशीन छोट पड़ गई है। जानता? नाही, इनका कहा देता, तुन्हा तो एकदम पगला ही है भैया। राजू। अरे यार, रुक तो। हाँ? बताओ, हमें डॉक्टर साहब समझे दे। कादीपुर निदान किए गए रहे हैं। निदान किए? हाँ, निदान किए गए रहे हैं। अच्छा। तो सीटी, का बोलते हैं का? CT scan. अच्छा, हाँ, सीटी स्कैनवा करे हैं, लेकिन असल बात जानता है, वो सीटी स्कैन करता है ना, हाँ। तो कहन भाई देखा, कागजो छोट परी है। कहाँ? बहुत घींचेन है। निकला ना? एक एक पार्ट ओकर लेन, कतौ गोड़ लेतन, कतौ सींग लेतन, कतौ पेट लेतन, कुल के खींचत रहेन। तू से यार एकदम पागल है। तब? चला गया तो ढकवा में बड़की मशीन बाटे, स्कैन के तुरंत दे देते रिपोर्ट। पागल आदमी इनका एकदम गला से। कहत है? हाँ डॉक्टर। दवाइये लिख दे कि बाहर से ले लेबा? वो गलत है। कहत है? हाँ डॉक्टर साहब। दवाइये दे दे कि लिख दे? दवाइये दे देबे, ज्यादा सही रहे। दे दे? दे दे। अच्छा, ई बतावा, ई कहत है खड़ी खाए लेत है कि एका पीस के पियावे पड़े? अरे, हम तो जानवर, भैंस, गोरू, सोरू है राजू, जानते कैसे खात है? तू कौन डॉक्टर है राजू नहीं के? का मजाक करे लागत हमका ला सियारे बिलारी डॉक्टर पकड़ के लई आई है। अच्छा, चला ठीक बा, हम दे देते दवाइया। और एका टाइम बता दीजिए, कब कब खियावे के बाटे तोका। बता दे, बता दे। एका जानता है, एक खुराक सुबेरे खियाई दिहा। और बाकी एक खुराक बासी में होए कि मतलब कोर और खियाए के? मतलब बासी में होए, सुबेरे खियाई दिहा। अच्छा, बासी में। और एक खुराक कब खियाए पता है? जब 12 बजे रात की, जब भैंस सोवे लागे, तब खियाई दिहा। यार, फोन आ रहा मेरा। देखा, देखा। सोई जाए तब खियाए वो? मतलब सोवे से पहले खियाई दिहा। ई तो 9 बजे सोई जात है। अरे रात में खियाई दिहे, जगा खियाई दिहे। पागल है क्या एकदम? का बरे? ए राजू, इनका समझाबू कब, दिमाग खराब किए, देखा था, चार्जर जो निकाल लेता है। तू भले इधर आ। हाँ? अपन कंप्यूटर ले आओ डॉक्टर साहब। कहाँ वहाँ जाता तू? परेशान कर देने में। तोरे डॉक्टरी मेरे को पागल कर दे दिया है का? थोड़ा बड़ा गंदा होई हमारे यार। कहा थे भैया? हथवा ला पानी धोई यार। अरे ला हथवा। यार बड़ा बदतमीज है तू। तोसी पानी मांगा तू हाथ थमावा था। तुरंत कहा था हथवा लावा पानी धोई, पानी लावा हथवा धोई, इसका अरे यार, थोड़ा यार हम मिस्टेक होई है। कहा थे पानी मांगा हथवा धोई यार। हमका लागत है ना, पागल कुकुरे कुकुरे डॉक्टर हैं, तू से बोला दी सारे फोन के सारे पागल सारे। अरे चुप रहा, तो सामने ना बेइज्जती करे चाहिए। हौदी मस्त पानी निकाली। अरे दही धोई में से धोए लें, का वो गंदाता? क्या रहा खजूरी? अरे चला छोड़ा जाए दे, हमारे भैया तुमसे यार नलका धो ली राजू डॉक्टर साहब। धो ले नलका पे। बतावा, कहाँ चार्ज कितना है? चार्ज रुका देखी, दवाई मिलाई ले। 14%। मोबाइल लेके ना आए पूछा था ससुर। अच्छा पैसे? हाँ, पैसे। पैसे कितना पड़ा डॉक्टर साहब आपके? भैया हमार 350 रुपये होइगे। का डॉक्टर साहब खाली चेक करावनी, वही दो खुराक दवाई दे यार। भैया जीएसटी लागत दवाइया के, और जानता आज के महंगाई, जब से मोदी सरकार आई कितना महंगाई आई है। इनका लागत डायरेक्ट मोदी वाले कंपनी से बन गया, मतलब वो इनका लागत तैयार है, हाँ। बताओ तुम दवाई। देखा भैया, हमें और कतौ ग्राहक देखे जाए बा, बहुत भैंस बीमार होता है नहीं सम्मत, हमें पैसे दे, हम चली जल्दी से। चला, ए ला पैसे इनका दे। हाँ, ये बा, हमें लगा पैसे। तोरे से लगे खोए ना कब हम। रहा है काल रती जानता है उड़ाए दे। तो 500 कहाँ से आई रे तोर लगे? हम कहा थे डॉक्टर साहब। हाँ बताओ। जौन बचत धई ले, अगली दैया उबत देखे तो लगबे करे। ठीक बा, हमें कंपाउंडर रोक दे दे। लाओ। चलो तब चलते हैं। चलो ठीक है, चलते हैं। चला।